रेलवे लाइनिया से बहरे होइ जान, हई गड़िया है, ऐसे हुलत चली जाए, निपुर जाबे दुनो जनी। एक ही ट्रेन जात है। और का? उ जौने के उ रेलिंग कहत है, उ पटरिया, पगलान हा। हियाँ का करत बाटे? कुछ नहीं, का करत ही का, और मुँह तो खात ही और का। ये मुँह देखाया, हाँ? जौन मंगाए रहे लाया कि नहीं? का मंगाए रहे? फेयर लवलिया। ओकर भुलाई गए हैं। ऐसन भुला जाए, बता, दिमाग एकदम जानवर की तरह होई गए बाटे। सही कहतिया, पहले हम बियाह के पहले ना आदमी रहे हैं, अब ना जब से बियाह होई गया, हमरे चार गोड़ होई गए ना, अब जानवर होई गए हैं। ऊ कैसे? हमका तो दुइन ठे देखात बा। दुइ ठे तोहार वाला मिलाई के। अच्छा, हमरो ओन जोड़ लेत बाटे, हाँ? आउ का? तो का हम जानवर देखाई थे? तो का नहीं आदमी? और नौटंकी ना करे, राखी आवत बा, हम नैहरे जाब, एक हफ्ता रहब और चांदी के राखी रही ले जाब। एक हफ्ता रहबू? हाँ। वो चांदी के राखी चाहिए? हाँ। केहू हर साल चांदी के राखी नहीं बान्हत, अबे पिछले साल बान्हे रहू। तो का अब हम बान्हब? हमका तोहरे आवाज से एलर्जी होए लाग गया है। अब तोका हमरे आवाज से एलर्जी होए लाग ना, चिंता ना कर, आज के बाद हमार आवाजियो ना सुने के पउबे। काहे, का गूंगी हो जात गया का? चलते ही तोका बहिर करे। दिमाग खराब है का तोहार? दिमाग ना हमार खराब बा, तोहार खराब बा। बहिर हो जाब ना, तो जौन नैहरवा एक दाएं कहा तू लिया चला जाइत ना, जाऊ करेरन फिर। कैसे ना जाबे, इशारा से लियाई चलब। हाँ, तो इशारा से लियाई जाबू हमका कि रास्ता हम बतावत चलब। रास्ता का तू बतावत जाबू? एक बात ध्यान दे हा। का? कतो बाहर जा करा ना, हाँ। भगवान के सामने हाथ जोड़ के जा करा। तब का होए? ता अच्छा काम होए सब। का अच्छा होए? बियाह में तो भगवान के सामने हाथ जोड़ के गए रहे, का अच्छा भवा? ठीक नहीं का हमार? अब ओका भगवान ही जाने। भगवान ही जाने। तोसी हमार जीव उबियाई के भइयो जान ल्या। तोसी जीव उबियाई गया है, हमसे ना है। ठीक है, ज्यादा बोलू ना। हमार तोरी के ना घूमित ना है हम, ठीक बा? घूमब का कइ लेबू, जात ही फिर घूमे। चला आया तो तोका हम बताऊ। ए भगवान, हमार सिर दर्द सही होइ जाए। कबे कैसे तो उल्टा पेड़ चढ़ता है? अरे यार, सिर दर्द करता है ना। बे, हम कहीं पेट झरता है, तो है। अरे यार, पेट ना झरता है, सिर दर्द करत रहन, दवाई खाए रहे, हम कहे कहता हूँ पेटे में न चली जाए यार। ए, सर, यह एकदम पगले तू बैल दिमाग है। हम कहे कहता हूँ अंट बंट न होइ जाए यार। उल्टे ऐसे लटकबे तो अंट बंट होइन जे। यार, गर्मी बहुत है। अच्छा, कबे तोका गर्मी लागत है, का करते? कुछ नहीं यार, जाए कूलर के आगे बैठ जाइत बस। ओका ना, जैसे बहुत ज्यादा गर्मी लागत तो? तब का, कूलर चालू कइ देइत है। कबे साले पहले दिन मतलब बंद कूलर लगे बैठे रहेगा तो। हाँ यार। हमेशा वह उल्टा सीधा बोलत रहत है तू। उल्टा सीधा नहीं बोलते ही, दिमाग हमारा बहुत है खराब। कैसे? मेहरारू से बहुत भया है बातचीत। हाँ, तो 1 रुपये वाली ले ले ठंडा तेल, वह लगावा मूड़े में ना ठोंका। अरे यार, ठोंके से आराम ना होए। हाँ। अंदर से दिमाग खराब बा है, उ चलइ परे ठेका। ठेका पे? हाँ। हमरे पास भाई पैसे वैसे ना है लेकिन। अरे यार, हम के था बिना है यार, चला पिया जाए, फिर ओकरे बाद फिर बताई। आवा चला। चला। ठेका वाला यार मूड खराब कर दी। खाना ना दी साला। ए यार रमेश भाई। हाँ। यार कौन मिस्त्री बनाइस यार साला डाँड़ा, बहुत दूर दूर कइ दे है यार, तनिको चढ़ाई नहीं परती है। सही कहा था बे, एकर रेलिंग इतना जोर लगा दी ना, हाथे में ना आया बता। इन्हन का करत हाँ रेलवे लाइनिया पा? हमका लागत है इन्हन पे यहाँ। देखी त इनका बताई फिर हम। ए भैया हे, तू सुबह कहाँ जात हा? स्टेशन के ओवर ब्रिज चढ़त है और का? ये ओवर ब्रिज है कि रेलवे लाइन या? हाँ, तो ओवर ब्रिज के नीचे रेलवे लाइन तो रहत है। अरे, दोनों जने खूब पे, हाँ, हम कहत ही रेलवे लाइनिया से बहरे होइ जा, नहीं गड़िया है, ऐसे हुलत चली जाए, निपुर जाबे दोनों जने। एक ही ट्रेन जाए था। और का? उ जौने के उ रेलिंग कहत हा, उ पटरिया, पगलान हा। तबे हम तो गलत रोड पकड़ लेंगे। हाँ, चल, उतरा बाहर जा। जा भगाओ। कौनी उतरी? या ऐसे, ऐसे कूद के चला जा। हमहू जात है। हम कहे, इधर आ। भाग जा, जा। तबे साले, बताए ना बे, रेलवे लाइन पटरी जल्दी या नहीं तो आज हमको मार डाले होते। तोका खुद पता होए के चाही कहाँ हम चलत ही। साले इतना पिया दीना, होश में नहीं तो कहाँ से पता चले? का रे पिया, तू फ्री पा पी ले खूब। साले बोले बोल रहा, आज बात हो साथे ना जब कट्टे। जी ना है बे, जा।